अइसन सारिया कूटिन हम्मै कि हमार हालत खराब होइ गए। मने बताओ, यस मारे के चाही, यस मारे के चाही, मारिन सारे मूड़ फोड़ डारिन, हाथ तूर दिहिन। अब हम घरे कैसे जाई? हमार तो हिम्मत नाई होत है घरे जाए के। कहूँ सुखवा कलुआ मिल जात है तो जाई डॉक्टर वॉक्टर के पहिले देखाई दीत, दवाई दर्पण लइ लीत। इतना मार दिहिन, इतना मार दिहिन कि काव बताई। सारे यस हरामी रहिन। एक तो सार बिजुलिया वाला वही टाइम पे बिजुलिये काट दिहिस। धई के हम्मै बल भर कुल कूट दिहिन घरा भर दादा मिल के। अब कवन मुँह हम लगाए के मोटकी के लगे जाई? अब मोटकी जान जाई तो ऊपर से और कूटी हम्मै। भैया, ई मड़ैया के लगा किए बैठा बाय? ई तो लागत है जैसे बड़के बप्पा हुए। लेकिन ये आज यह काहे बैठा है? कहियो तो यह नाई आवत रहिन, बड़की अम्मा आवत रहिन सानी भूसा करे कत्ती, बड़के बप्पा तो कहियो अउतो नाई रहिन। चली पूछी देखी का हाल है, का बात है, काहे यहाँ बैठा है? हाय रे बाप रे बाप, बड़के बप्पा, ई कैसे तोहरे चोट लाग गए? आई मुड़वा उड़वा को कैसे फूट गए? ई का भय? माजरा का है बताओ? ना पूछ भैया कल्लू, बहुत दुर्गति होइ गए हमार, बहुत समस्या होइ गए। कहूँ कहे न भैया, और मोटकी तो बताए ना, नाई तो हम्मै वैसे कूट डारी, जान ले। अरे यार, आवत रहन रहिया में, मोटरसाइकिल से एक्सीडेंट होइ गए, मार के हथवा गोड़वा कुल टूट गए, हमार मुड़वा उड़वा फूट गए। अरे हम काव बताई, बताए ना मोटकी के, नाई तो ऊपर से और हम्मै तूर दिए दादा। मोटरसाइकिल से एक्सीडेंट होइ गए? तो मने ओकर नंबरवा वंबरवा तू लिखे रहे हो कि नाई लिखे रहे हो, जौन ठोकिस है? मने कौनो चीन्हो जाने हो कौन, कौन ठोकिस है तुहैं? तो चली ओकरे नाव रिपोर्ट उपोर्ट कराई। नाई भैया, ठोकिस तो हम गिर गएन, बेहोश होइ गएन। पता नाई के उठाए के हमें लइके गा है, पट्टी वट्टी कराइस है, होश में जब आयन, तब पैदल चलत चलत चल तो पावत नाई रहन, मड़ई तक आयन, यहीं आइके बैठ गएन। चक्कर आवत बा, हिम्मत नाई है उठे के चले के भैया। अइसन हम्मै ठोकिस कि हमार हालत खराब होइ गए। ओहो, ई तो बहुत गलत होइ गए बड़के बप्पा तोहरे संग। लेकिन तू गए कहाँ रहे हो, हम ई नाई समझ पाई थे, कहाँ उ ठोक दिहिस तुहैं? अरे भैया, लालक दुकनिया पर से आवत रहन, चाय पानी पी के, पिए गए रहन, चाहवा पनिया पी के जैसे उठन, तैसे वहरिया से दुई ठो लड़के आवत रहिन मोटरसाइकिल लेके, ठोक दिहिन धड़ाक देना, आ तुरंते फुर्र से भाग लिहिन दादा। हम चीन्ही नाई पाएन कवन रहा। और केकर मोटरसाइकिल रहा, नंबरो नाई लिख पाएन भैया, का बताई, बहुत हालत खराब बा। अच्छा चलो घरे चलो, चलो घरे, दवाई वाई लिहो कि नाई लिहो? उहै तो अगोरत रहन तोका और सुखवा के कि मिल जात हैं तो चलते दवाई वाई कराए लेते डॉक्टर वॉक्टर के यहाँ से, तनी इंजेक्शन उंजेक्शन लगवाए देते, दर्दिया तनी कुछ कम होइ जात। अच्छा ठीक है, तू कहूँ हिलो डोलो ना, हम जाई थे बड़की अम्मा गोहरा के लइके आई थे, तब उठा के टांग के तुहैं घरे लइके चली थी। मने सारे को करे देखात नाई रहा, मोटरसाइकिल लइके ठोक दिहिस है, ओकरे ऐसी तैसी, आए सारे दिन नहीं होत रहा ओकरे। मने ओका इतना बड़ा हट्ठा कट्ठा मनई नाई, सारे बिलगान ओका उ ठोक के रोडे में चला गए, वहाँ आजू बाजू में तो रहा नाई और तुहैं देखे उठावे वाला। नाही भैया, उठाए के तो वहाँ किए किए हम्मै लइके गा है, हम जानी नाई पाई थई। वहीं जौन डॉक्टर एक जने बाटे, वहीं पट्टी वट्टी कई दिहिन है। अब ओकरे बाद में दवाई तो कुछ दिहिन नाई है। अब हम्मै लागत है कि मूड़े में हमरे ढेर चोट लाग गा है, कुछ याददाश्त हमरे समझ में नाई आवत है, कुछ भुलाई थई हम अब। ओहो, बड़ी समस्या होई। अच्छा बड़के बप्पा, तू यहीं बैठो, हम बड़की अम्मा गोहरा के लइके आई बाटी। अरे सारे के का बताए दिहे होइत हम, तो सार पूरे गांव में हल्ला कर डारत। इतना कोढ़ी है सारी, इतना हरामी है कि का बताई, बहुत दुष्ट बाय। जात है मोटकी गोहरावे, मोटकी कहूँ उल्टा सीधा ना कहे नाई दादा, हम्मै आग मोटकी खून है। तब और बताओ जीजी, हैं, प्रपोज उरपोज करियो केहू के कि नाई? बड़े जन के गुलाब उलाब दे के तो प्रपोज करे के रहा तुहैं। कल यहाँ रोज डे रहा, हैं, वैलेंटाइन डे रहा तो तुहैं प्रपोज उरपोज करे के रहा। अभागा बहिनी, तुहूँ बाटू नया नया चोचला, और पोज करो, प्रपोज करो, ई कुल हमें नाई नीक लागला। हाँ, रोज डे, पोज डे, ई कुल कौन, कौनो त्योहार हुए, कौनो फालतू चीज ई कुल हुए, तुहूँ बाटू। अब झिनकू बप्पा रहबो नाई करिन घरा, कान कहाँ गए हुए रहिन, अब तुहूँ बाटू। ई कुल कौनो हुए, ई कुल अंग्रेज लोग छोड़ छोड़ के कहाँ है, ई कुल करे नाई चाही, झूठा ई कुल फालतू चीज हुए। और बताओ, तू कहाँ गए रही? का करी जिज्जी, हमरे एक जने बहरे रहत बाटे, कहे रहन कि होलिया नच के रात बस चला आयो, त वहीं टिकटवे नाई मिलत बा, कहत हैं होलिया बाद आए पाइब। त नैहरवा से हमार एक ठो यार बा, उहे आए रहा, गुलाब उलाब दे के गा है। भतार काटो नहीं के, मान ला शादी बियाह होई गया, अपने घरे आवत जात बाटू, अब ओकरे बाद में इहे कुल काम करत हो, कहूँ कहियो ना, हमसे कहि दियो लेकिन और कहूँ कहियो ना, जानी? नहीं देवरियो कान होत है, यहर वहर सुन के कहूँ दखिनहिया जान पाए ना, तो मारी पूरे गांव हल्ला कइ देई। भतार काटो नहीं के। अपने आदमी देखो, यहर वहर, जब तू यहर वहर घूमबू तो तहार आदमियों तो यहर वहर मुँह मारी। कौन जरूरी है कुल करे के? ई कुल आदत छोड़ दो ललका, जानियो? आहो हमार जिज्जी, कहत ही दखिनहिया जान जाई तो हल्ला कइ देई। कौन ऐसन बात हुए हम नाई जानी था, हम कौन बात हल्ला कइ देत बाटी? अरे नाही हो दखिनाहा, ऐसा हम कहत रहन, अरे ये गए रही चिथरू में गए रही मटर तूरे, तो वह हम कहन कहियो ना, केहू से नाई कहूँ, केहू जान वान पाए तो हल्ला गुल्ला कइ देई तो बड़ी बेइज्जती होई बहिनी। कहो ललका जिज्जी, अकेले अकेले तू मटर तूरे चली गई, बतायो नाई हम्मे। अरे गए होइत हमहू तो थोड़े मटरवा तूर लाए होइत, निमोना मोना बनाए डारे होइत, नाई मटर पीस के पूड़ी बनाए डारे होइत। तब अकेले अकेले शायद तोहरे दोनों जनी खूब काटत ही चानी, हम्मे बतइबे नाई करियो। तबे तो हम सोची, आजकल तोहरे दोनों जनी कटी कटी काहे घूमत हियो। अरे नाही बहिनी दखिनाहा, तू तो रिसियाई जात हियो तनिके घरी में, ऐसन कौनो बात नाई है। आज सझवा के फिरू चलबे तो तुहू चलियो, तूरी लाई मटरवा और निमोना भात बनाए, बड़ा बढ़िया लागत है खाए में। हाँ हमार जिज्जी, जाई तो हमहू बताए दियो, निमोना भात हमें बहुत नीक लागत है, मिल जाए तो पेट भर खाबे, पेट फाटे के नाई डराब हमार जिज्जी, बहुत नीक लागत है। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा। ये बहिनी कलुआ का चिल्लात बा दादा, कौन आफत आई गए? अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा जल्दी चलो, जल्दी चलो, बड़के बप्पा के एक्सीडेंट होई गए। अरे भक, दहिजरक पूत नहीं के, का कहत है रे? कहाँ एक्सीडेंट होई गा है? फालतू मजाक करे तोर आदत नहीं है, बड़की अम्मा नहीं छोड़त है मजाक करत है। भाग से। अरे नाई रे मम्मी, सही में बड़के बप्पा के एक्सीडेंट होई गए, मुड़वा में पट्टी वट्टी कुल लाग बा, हाथों में पट्टी वट्टी लाग बा, तो चल तो देख बड़की अम्मा, तोहरे विश्वास नाई परत है, चल के देख लियो। हाय रे मोरी मैया, कहाँ दादा एक्सीडेंट होई गए? चल कलुआ तो चल तो जल्दी चल देखी दादा। हाय रे मोरी मैया, ये झिनकू के बप्पा, ई कैसे एक्सीडेंट होई गए हो? और कहाँ गए रहो तू दादा, कहाँ एक्सीडेंट तोहार होई गए? अरे झिनकू क अम्मा, ना पूछो, मोटरसाइकिलिया लइके आए, पिछवा से ठोक दिहिस। लालक दुकनिया पर से चाहवा पी के जैसे हम निकरेन बहरवा, तैसे लाइक मोटरसाइकिलिया लाइक ठोकिस पिछवा से, और हम बेहोश होइके गिर गेन। पता नाहीं के हम्मे लइके पट्टी वट्टी कराइस है। और जब होश में आए तो हम धीरे धीरे चलत चलत आएन, यहीं मड़ई बैठ गएन। तो कलुआ आए, कहत है जाई बड़की अम्मा गोहरा के लइके आई। सरवा हमें पिछवा से ठोक दिहिस, हमार हालत खराब होई गए। दहिजरुक पूत भगवती के लूटू उनके देखात नाई रहा, मने इतना बड़ा मनई वन्हे नाई बिलगात रहा दहिजरुक पूत के उनके कियाँ परे। हैजा कटऊ के लई गइन है, ठोक दिहिन है। अब तू नंबर नंबर नाई नोट करे है, नाई ओकरे नाव चली हम एफआईआर कराई दहिजरक पूते के। मने बताओ, वैसो हड्डी भर रहा, यहीं खून रहबे नाई करा, दहिजरक पूत लड़ाई दिहिस मोटरसाइकिल और हालत खराब कई दिहिस। हाँ बड़के बप्पा, तुहें अगर पता हुए तो बताओ, ओकरे नाव एफआईआर कराई जाई और सब जने मिलके चल के गवाही दिया जाई। नाही भैया, हम देखि नाई पाएन कि कौन एक मोटरसाइकिल रहा। दहिजरा का पूते के भगवती गाड़ू ओकरे देखात नाई रहा, हाँ? अखियाँ में ओकरे कियाँ परा रहा दहिजरा का पूत के। लइके बड़े जन के ठोक दिहिस दादा, उनके वैसे दम ढेकार नाई बा, यहीं हड्डी भर बाए, हाँ? बड़की जिज्जी हमार कौनो काम नाई करौती, और ऊपर से दहिजरा का पूत लइके ठोक दिहिस है। भौजी पाए लागी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। अरे ई बनवारी भैया के पट्टी वट्टी कैसे लाग गा है भौजी? अरे भैया का बताई सुखे तुहसे, कान कहाँ ये लालक दुकानी पर से आवत रही, मोटरसाइकिल लइके कौनो ठोक दिहिस है, नहीं मुड़ उड़ फूट गए, देखियो नाई पाइन, कान कौन दहिजरक पूत रहा ठोक ठाक के चला गा है। का हो बनवारी भैया, भौजी के बताई दी का कि कैसे ठोक गा है? चुप रहो सारे, कुछ बोल ना, जाने, नाई तो बहुत बुरा होइ जाई, जान ले। सुखे काका, तू कुछ छिपावत हो? बड़की अम्मा इनसे पूछो, कुछ ना कुछ तो छिपावत है, पक्का है। इनके दोनों जने काने में कान का बतुआनी है। सुखे भैया, सही सही बात बताओ, तू जानत हो तो बताई दियो। अब भौजी देखो, ऐसन बात बाय कि अब हम कुछ काव कही और काव ना कही। अब जब पूछत हो तो बताई दीत बाटी। जैसे कल्हियाँ रहा रोज डे, तो बनवारी भैया लिहिन फूल, तो हम कहेन बनवारी भैया ई लइ जात हो भौजी के दियावे कत्ती, तो कहिन चुप रहो सारे नहीं कहे। तो हम कहेन तब किया का लइ जात हो दियावे, तो ये लइके गए रहिन पुरबहा के यहाँ फूल दियावे। अब घर भर वन्हे मिलके एन्हे कूट दिहिन है। अब ओकरे में राती में लाइन कटि गए, अब ये निकरि पाइन नाई। अब धई के एन्हे चुअर चुअर समझ के खूब कुल कूटिन। और इनके मोटरसाइकिल वोटरसाइकिल से एक्सीडेंट फेंट नाई भा है, जानियो, ये गए रहिन पुरबहा के प्रपोज करे, बस वही चक्कर में इनके होई गे कुटाई का अच्छे से। तुहें भगवती माई लूट के लइका जाए, तौने तू कहत बाट्यो कि हमार एक्सीडेंट होइगा है। अरे झिनकू क अम्मा, छोड़ दियो, छोड़ दो झिनकू क अम्मा, गलती होई गे, गलती होई गे, अब रोज डे पोज डे नाहीं हम मनावे जाब दादा। सुखे, तू बहुत गलत कर्यो है, कौने जन्म का बदला तू हमसे लिहो है, तू मिल जाओ तब तुहें हम बताइत हई। सुखे के जो तो कुछ कहि दिहो तो हमसे बुरा केउ होई नहीं। मरो दहिजरू क पूत नहीं के। अच्छे से कूटिन तुहें मारि डारे होतिन तब ठीक रहत है। प्रपोज करे गए रहिन दहिजरू क पूत नहीं के। हाँ, कहियो हम्मे ला गुलाब नाई दिहे हैं, गए रहिन पुरबहा प्रपोज करे। भैया, रोज डे के चक्कर में तो बड़के बप्पा कुटाई गइन, तो तोहरे लोग तनी संभर के रोज डे ओज डे मनायो, काहे से कि शहरी चोचला हो गांव देहात में नाई चलत है, कहूँ बिजली कटी है तो बड़के बप्पा वाली हाल होई। तो भैया, वीडियो अच्छा लाग होए तो कमेंट जरूर करियो और हमरे बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब जरूर करियो। खुश रहो, मस्त रहो। ऐसे कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और मिलते हैं अगले वीडियो में। तब तक के लिए नमस्कार।